भैया लोग सबके नमस्ते। भैया हमार तबीयत खराब चलती बा, ऐसा ही तो हम वीडियो वीडियो बनावे नाहीं जाए पाइत है कहीं। और जौन नीक बेकार भैया वैसे डाल दीत है, सब लोग फिर भी सपोर्ट करिहें। बहुत मेहनत करत है, ये जान लिया कि हमार मेहनत कामयाब कइ देइहें। और कहीं जाए नाहीं पाइत है, हमार बहुत तबीयत एक डेढ़ महीना से खराब चलत बा, तब्बो भैया नीक बेकार बना के डाल दियत रहन है। सब लोग सपोर्ट करिहें। और घरे जैसे नीक बेकार होत है वैसे डाल दीत है। और तबीयत ठीक बा चाची? नाही बहिनी, अबहीं कहाँ ठीक बाटे, हमार तबीयत नाहीं ठीक बा। ये गेहूं वहूं काटेन, भूसा उसा ढोएन दुनिया के रहा, यही कुल में हमार तबीयत ये जान लिया खराब होइ गई। चाची दवाई करा लिया ढंग से। दवाइया तो करौतीन है, डॉक्टरवे जइहें कहूँ कहिहें तोहार बीपी बाढ़ी बा, कहूँ कहिहें काव कहत है टाइफाइड काव कहत, कहिहें ऊ होइ ग बा, कहूँ कहिहें मलेरिया होइ ग बाटे, और ये केहू केहू कहिहें जा देखाए सुनाए लिया, हम काव करी? हम भाई जैसे मान लिया। हाँ, दवाइये कराओ चाची ठीक से। अब आजकल सब ये जान लिया कहिहें देखाए लिया ना आराम आवत बा, ओझाई ओझाई, हमें ओझा ओझा के ऊपर विश्वास ना रहा। और काव करी भैया, हग्गन उग्गन चला गए, हम अकेले पड़ गए हई। हग्गन चला गए मामा की, अपने आधार कार्ड वार्ड के आधार उनका नाय बना रहा, तब आए रहे उनके मामा लइके गए बनवावे का। और वो सब रहत रहे भैया साथे, जैसे मान लिया हमरे लाग रहत रहे, अब अकेल पड़ी है, एकदम घर वर नीक नाय लागत बा उनके सबके बिना, एकदम हमार घर वर सून लागत बा। वो सब रहत है तो थोड़ा चहल पहल रहत है एकदम बहुत। एक तो बहुत जोर घाम होत है, कहूँ निकल भी नाय पाई कि हाँ जाई, जैसे मान लिया कुछ बनाए बनाए आई। और दुल्हन कैसे आयु हो? हाँ, चाची के यहाँ। अच्छा, कल आयु, इनका ठीक बा? हाँ, ये ठीक है, ये बहुत पेट वेट झरत रहा, ठीक है? हाँ चाची, ठिकान बा, मतलब कि भाई झरत है। अच्छा। बहुत तबीयत खराब बा भैया, बहुत खराब बा। खाना वाना कुछ खाए ना पाइत है, एकदम दिमाग खराब बा। काव करे यार, भगवान मौतिये दे देते, मर जात, सबके थोड़ फुर्सत पाई जात। भगवान का जानी कहाँ है कि ना है। अपने आप है, हाँ, बंद है। तो बंद है। देखी कैसे करेंगे। आवा कि चला गवा? चला गवा, फिर गया।